अरे झिनकू क माई, तोहरे भैया अपने बिटिया क कहूँ रिश्ता विश्ता देखेन कि नाई? अरे अब सज्ञान होइ गए बाय, हम सोचत रहन कहूँ नीक लड़िका देख के बियाह कराए दीन जाए, क्योंकि देखते ही जुग जमाना नाई ठीक है। हाँ हो झिनकू क दादा, कहूँ नीक रिश्ता मिल जात तो भैयो हमरे कै डरते परेशान तो हइये हैं, कहूँ नीक कहाँ सा लड़िकवे नाई देखात है। सुनो बुआ, हम बियाह नाई करब। काहे हो गुड़िया, काहे नाई बियाह करबू? अरे फुफ्फा, हम पढ़त लिखत हई तो सोचित है पढ़ लिख के कुछ बन बनी जाब तब बियाह करब। अरे हम कहित है कि तू बियाह कइ लेबू का, उ तोहर किताब फाड़ डारी का? नाई फुफ्फा, हम कुछ बन के देखाइब। अरे इतनी बड़ी लड़की बन गई हो, अब का लवंडा बन के देखाइबू का? अरे झिनकू क माई, हम एक रिश्ता बहुत बढ़िया देखे ही और वहीं करवाए दी तो ठीक रही। हाँ ठीक है, तू बतुआए लियो और देख देखौआ कराए दियो, हमहू भैया से बताई देब कि बियाह तय कराए देत है। अरे उनके लोग कहाँ रहि गइन, अबहीं नाई आइन। अरे अउते हुइहैं, रहिया में हुइहैं। अरे राम राम हो बनवारी भैया। अरे राम राम हो भैया, राम राम। आओ आओ बैठो। अरे उठ रे झिनकुआ के माई, आइ गइन इनके लोग, बैठा। अरे खिलावन भैया, और कहो जियरा क हाल चाल? हाँ भैया, सब बढ़िया बाय। अब यह धान वान काटे के बाद अब यह जान लो यार व्यस्तता आइ जाई, तो हम कहना अब आप बुलाए हो तो चली मिल आई भाई। अरे भौजाई तू बैठो, तू काहे खड़ी हो, अच्छा नाई लागत है। अरे हमरे लोग पुरान व्यवहारिक होई भाई, चलो अब व्यवहार हमरे लोग के रिश्तेदारी में बदल जाई। आओ आओ बैठो भाई हरिया। अरे भैया दिना भर बैठे तो रही था और काव करही धरे के रहत है। ये झिनकू के माई, अब बलाउती तनी गुड़ियावा का है, देख वेख लेता है भाई, दोनों जने एक दूसरे के देख ले। अब जनते हो जुग जमाना बड़ा वो होइ गया है, बिना देखे वेखे केहू बियाहवे नाई करे चाहत है। हाँ भैया सही कहत हो, आजकल लड़के बिना देखे तो नाई करत हैं। अब जैसे देख देखौआ होइ गया, जान लो फोनो चालू होइ जात है लड़कन का, का का है। हमरा ही लोग के टाइम ठीक रहा, ना देखे के रहा ना सुने का, दादा माई जहाँ कह दीन बस वहीं होइ गए। अरे ये गुड़िया बहिनी, गुड़िया बहिनी आओ। अरे चाहवा आवा पियो भैया आप लोग, ये हुआ हमार भतीजिया, देख लियो। अरे हम्मे तो भौजाई एकदम पसंद ही है। अरे मर्दवा सामी, बियाह तुहैं करे क है कि तोहरे लड़िकवा करे क है? अरे नाई बाऊ, करे क तो वही क है, लेकिन कहे के मतलब हमारी है कि हमहू बहुत पसंद ही। अच्छा अच्छा, वो है हम समझन। अरे भैया, हमार कहे के मतलब है कि आपके लड़िको के पसंद ही कि नाई? अरे भौजी, हम जहाँ कह दे बेटवा हमार वहीं बियाह करी। अरे हम्मे पसंद है तो हमरे बेटवो के पसंद है, तू बेफिक्र रहो भौजी। पसंद है ना बाऊ? हाँ हाँ पापा, जौन तू कहबो वह होई, हमें पसंद है। कुछ अलगे अलगे बतुआए क होए तो जाओ अकेले में बतुआए लो भाई। अरे खिलावन बाऊ, हमसे पूछबो हम भेजब कि तू ही मालिक होई जात हो? अरे बेटी, तहूँ पसंद है कि नाई? ए, का भा हो बनवारी भैया, बिटियावा कुछ बोलिस नाई, कहूँ ऐसन तो नाई गूंग गूंगी है? अरे चल जाई हो दादा, गूंगी चल जाई। काहे बे, गूंगी काहे चल जाई? अरे दादा, कम से कम लड़ी तो नाई ना हमसे, जब बस कबो लड़बो करी तो हम ही जीतब। अच्छा जाओ दोनों जने तब अकेले में कुछ बतुआई लो भाई। हे, हम तुमसे बियाह नाई करब। काहे हो? अभी वहाँ तो कहत रही कुल ठीक है, अब कहत हो बियाह नाई करबी काहे? अरे हम दूसरे से प्यार करीला और उन्हें धोखा ना दे सकित। अरे ये दादा, दादा हो। का भा बे, काहे इतना तेज चिल्लाए लागे? अरे इनके केहू से पहिले से टाका भिड़ा है। अरे का रे गुड़ियावा, का सुनत हई हम? हाँ फुफ्फा, हम दूसरे से प्यार करीला। अरे यार बनवारी भैया, घर के बिटिया से पहले पूछी नहीं पायो, अब बलाए हमरे लोग का टाइम खराब किया। अरे भैया, गलती तो हमसे होइ गए, लेकिन अच्छा चलो आप लोग हमें माफ किहो। और अब्बा इनके दादा के लगे फोन कई के इनके घरे भगावत हई हम।